ए, रुक, रुक, रुक। ए, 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 ए। साहबो यार, हमरे एकदम चूतिया हाँ। हमका कह दे यहाँ जा चेकिंग लगावा, अपना गाड़ी बैठ सिगरेट पियत हाँ। एको मुर्गा आवत ना बाटे नबे। हाँ, आवत हाँ कि नहीं आवत हाँ। ए, रुक, रुक, रुक। के है तू? मकरा दिखाता है, बछुआ छुआ रखावत है का? बछुआ रखावत है, तोको देखा ना बाटे, चेकिंग लागा है यहाँ। चेकिंग लागा है तू, चेकिंग का लागा। हेलमेट वेलमेट का होइ गए? अरे तोसी मतलब हमार चाहे जहाँ होए, के है तू? जितना पूछत है उतना बताओ बस। गाड़ी के कागज वो जाए कि ना है? गाड़ी कागज वो सब बगलिया जाना है, से उड़ाए चलो जाइए तो पेंशनी न पकबे आवे तू, यो जान ले। वो लेडीज बैठा रहनी खातिर ओकर जाए दीन है। हाँ, तो मनई चिन चिन पकड़ता ही है तू। मनई नहीं, ये बता, हेलमेट का हो गया है? हम कह रहे तोसी मतलब का बा, तू अपन खेती रखा होता, खेती रखाओ, नहीं भाई साहब कोई चलो जाइए। जवान पूछा तो उतना बताओ ना, एक लाठी जड़ा बना। ज्यादा तउआ जिन, तोसी कमजोर ना ने हम। नमन भैया, साहब बुलाई अपने। अरे बोलावा, देखिए तोरे साहब। साहब! साहब। ए साहब! का बा? साहब, इनसे कागज चेक करते, कुछ चेक ना करता है। ये साहेब हन? ए! ये साहेब हन? एक था कथरी भरा, रजाई में भरा लेखा था कपड़ा पहन के हैं। हाँ, ई हमरे मन वाला काम करे हैं। माफी, माफी भैया, माफी, माफी चाहिए। ऐसा पुलिस के ना, ऐसे जब हम लोग टारी था, समझे? अरे भाई, छोड़ दे, जा। पूछ ले। जा साहब, जा। जौन तू राम खिलावन के जोकर के नहीं दिखाता है ना, अरे। ये हमार तोहार न चले। साहब ही ज्यादा बोलता है। आपके प्यार ड्यूटी बहुत तेज ला। ले, तोरे बीमारी उमारी है, टीबी उबी है का? हाँ, हाँ, कुछ नहीं हो। हाँ, काज नहीं कहाँ पता नहीं चपा गया है, यहाँ, यहाँ, यहाँ। अरे, उतरत कम ना, थोड़ा। इनका समझा दे हमरे बारे में, बता दे। समझ गए, जिंदगी का वो साथ ना देंगे। अब बता दे, दोबारा कर बैठा दिए, शायद फिर कौन सा दिन लागत है, वो ना पाइए। देखा रोला? रोला देखे कि ना? साहब, ई लाठी ला मन कहता चाँप दी तोका। रोला देखा तू, रोला देखा कि ना, कैसे ई हम रिश्तेदार आटे हैं। रिश्तेदार आया यार ई। सवेरे से लाइन लगाए, एक मुर्गा फंसा रहे हैं, तू उनका जाए दे, एको रुपया नहीं ले है। तू हमारे रिश्तेदारन के पकड़ लेबे? चाहे रिश्तेदार हो, चाहे जो है, बता होते, हजारे 500 दे होते हैं। चला, अब की आए तो, चला। अब की आए? लगा, लगा लाइन से। ए, रुक, रुक, रुक। अरे यार, इमरजेंसी बा। रुक, कहाँ जाता? साहेब। झाड़े? हाँ, झाड़े। साले, साले नहीं कि हमारा साथ पुस्त मार के देखा मेरे झाड़े, गाड़ी से जात तू झाड़े। साहेब, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, खाना खाने के बाद झाड़े जाना चाहिए। साहब, एका देखा, हेलमेट ले, लेकिन पहले ना जाता है। चाप, चाप, चाप देख लाठी। अरे हे साहेब, रह दें। अब बताओ। और गाड़ी के कागज वागज है? क्या कागज? कागज? का चालान कर? हाँ, अरे। अरे बस। ए साहब। का भा? एकरे पिछवा नंबर में ना, ना, चोरी की गाड़ी लागत है। का रे? ए, गाड़ी नंबर ना है? अरे साहेब, हमारा गाड़ी बाबा के, बाबा के। बाबा के? हाँ। बाबा के गाड़ी ले झाड़े जाता है? अरे साहेब, इमरजेंसी लाग जे के पैर चलाए। 500 चालान कटे बस। कहाँ से? कहाँ से? हाँ। हमरे लगे से कटे। ए साहब, ज्यादा नहीं थक मारे, ज्यादा नहीं गंधवा दे। ऐसे कैसे जादे भाई? पागल भवा का तू? हैं? अरे साहब, जाए दे, तोहरे लागत हो झाड़े। ए, रुक, रुक, रुक। रुक, रुक, रुक। ए, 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 ए। अरे सारे, दोनों भाग गए। सब तो लापरवाही का। दोनों भाग गए। अरे सारे, चार पैसा रहा, तोरे जाती है। कहाँ गए? दोनों गए? दोनों मुर्गा निकल गए। तोरे जाती है, तू सुअर है साले। हम का सुअर है साहब? जरूरत रही ओका देखे के? अरे हमके ओहू से रुकाए कुछ। जौने पकड़े ही ओसी 400-500 ले ली, तो ओकरे बाद एक एक देखते हैं। ओके ले का हम बतावा। तब आगे याद रहा है। हाँ। साहब हो। हाँ। साइकिल वाले बहुत आवत जाता है, रुकवा ली सबका। सब रुका लो, सब जितना हो सब रुकाओ, सालन के एक ही अब की छूट नहीं चाहिए। सही है। हाँ। ए, रुक, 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 रुक। ए, रुक, रुक। अरे, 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 अरे। अरे, साहब, साहब, साहब। अरे यार। काहे साहब मुँह अगुआ कह रहा था, चाप के चला गया। यार बहुत तेज मारिस यार, बहुत तेज। अरे तो मुँह निकाले यार, ये सब चाप दी है। बहुत तेज मारे यार। करा अकेले। ए, रुक, रुक, रुक। कागज दिखाओ। साहब, हम सही कागज दिखाओ। चुप, चुप, चुप। कागज दिखा। साहब, हम सही चुप, चुप, चुप। साहब, हम चुप, कहा थे, चुप, एकदम चुप। जो पूछना साहब को दिखाओ। साहब, चुप, साले, चुप, चुप, मार एक तमाचा ना, चुप, एकदम चुप, कागज दिखाओ, दिखाओ कागज। दिखाओ। साहब, सही। साहब का हुआ था? साहब, हम साइकिल लीन है। साइकिल? साले, तू साइकिल कागज दिखावा, साइकिल कागज दिखा। दिखा साइकिल कागज। दिखा साइकिल कागज आज। आज साइकिल चालान कटे। साइकिल कौन कागज होत है? हाँ? ना होते? ये कागज ना होते? होत है। हाँ, होत है। होत ही कहा था, होत मतलब होत है। साइकिल कागज दिखावा। दिखाओ ना, चाँद पे बैठी, दिखाओ। चालान कटे। साइकिल कागज कुछ ना होत, हेलमेट लगाए के चलते है। अरे जा फिर, जा भाग, भाग, भाग। अरे यार, सब चोरकटा आवत है। तोहरे जाति होत है साले, तोहर मुँह हम जब देख ली ना। तोहार मुँह देख के आए। जब देख ली तब, साले चोरकट। दोपहर हो गया, एको मुर्गा पसंद नहीं। अब की वाला गा तो फिर समझ ले तू अब गया, रिटायर हो जाबे तुरंत। एक एक करो क्या सारन का? साहब का? ए, रुक, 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 रुक। अरे साइकिल तो देबे का? साइकिल ही ना? हाँ। हेलमेट काहे के है? अरे साइकिल का हेलमेट बात है? सबके हेलमेट लागत है, जान नहीं? साइकिल पर ना लागत है। ना लागत? हाँ, हाँ। ना लागत रे? जितना बतावत है साहब, उतना सुन्या। का कहा था? हाँ। बोले जिन, हेलमेट लागत साहब। सबके हेलमेट लागत है, एक एक के हेलमेट लागत है। अच्छा। सात पुश्त के हेलमेट लागत है। एक तो पुश्त के नहीं लागत हेलमेट। भाग जा, हाँ, हम भाग जा, मैं किया है हम जी। जा। भाग जाएंगे से किया है जी। नहीं, चालान सालान कट गए, हम जा रही नहीं। चला काटा। जल्दी जा, नहीं, मार दे लाठी। चला या नहीं, दे दू लाठी। चेकिंग लगी है कहाँ बे? अरे, ये चिकी, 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 चिकी। चेकिंग लगी है, रुक जाए। चेकिंग लगी है यार, पुलिस वाले हैं। का करी? जाए दियो। अरे, का करी? अरे, चल यार, चला जो यार, देख का करी, ये सब देख लेंगे। चला। जहाँ बीड़ी लेके घुमा अब यार। रुक, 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 रुक। रुक, रुक। बंद कर। एक, दो, तीन, चार, पाँच। देखा साहब, पाँच, पाँच मिला बैठा है। कहाँ चली हो सवारी? हेलमेट क्यों ना लगाए है? ए हो, आजा दादा, पासा, साचा, सब लाद ले हा। अरे, ये हगासा है, जाए देते एक मिला इहो आया। देखा, हिसाब में बात करा, थोड़ा कायदे में बात करा। जानता है? चुप, पहले चुप। इनके चालान ना, इनके फलान कटे। बीड़ी ला ले सा यार, बीड़ी पिया, फालतू वाली बात ना करबे ते, बकताई करबे। लाइटर ना रहा यार। साहब, हाँ। छोड़े ना इनका सबका। इनका छोड़े बताता तू यार, इनके कितना लंबा चालान काट दी, हम समझ नहीं पावत है। कितना? इतना लंबा काटब। का हुआ था? हेलमेट, हेलमेट लगाए हक ना ते पहले। हेलमेट का, घर में हेलमेट लगा के क्यों चलत है? हेलमेट लगा के ना चलता, गाड़ी कागज है कि ना? गाड़ी कागज निकाला। दे हो गाड़ी कागज। निकाला। ले गाड़ी कागजवा, ले गाड़ी कागजवा चेक कर ले, इन सब पास आए। हवेली कागज उगज ले इनके रहा का हुआ, वही मान के ले ले, देख रे पढ़ते का, ई का बा, पढ़। अरे ओका जिन पढ़ा। ड्राइविंग लाइसेंस है साहब। लाइसेंस है? तब लेटर वेटर तो लेके नहीं आया है? अरे ओमा हमरे मेहरारू तलाक दीन रहे, वो कागजवा होई, देखे। ना, ये सब प्रदूषण के कागज सब। सारा तो है यार, कैसे होए? तब इनका चालान कटे। लेकिन हेलमेट के चालान तबो कटे। लाई लेता है, अब साहब। जानते ना हमका साहेब, तू समझा बतिया। सब बराबर। समझ ले, ई में। घूस देबे? तू घूस देबे हमका? अरे। घूस देबे? अरे कितना थोड़ा बराबर हो जाए, माइनस हो जाए। चले कि ना चली? मैं घूस ना दे कर कब्बो, कब्बो घूस ना दे, घूसखोर ना ही। तुमका घूसखोर समझता? चल ले, चला गाड़ी। जा, जा जल्दी, निकल ले। निकल ले, निकल ले। चला, हिसाब किताब बराबर। पैसे नहीं पावती भाई। बड़ा यार पेट गड़बड़ होता है। अच्छा। ठीक है। ए, रुक, रुक, रुक। क्या बे? हेलमेट कहाँ है? हेलमेट? हाँ। ये देख हेलमेट। हेलमेट? भागा, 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 आओ भागा, आओ भागा। साले। अरे यार, फिर मार दीस यार। चाप दीस? एक तमाचा हुआँ मारिस, एक तमाचा हियाँ मारिस। यार, आज अब चेकिंग बंद करा। बंद करी? हाँ, एक आध ठे और देखा, बंद करा। चला।